कैती यार, कैसे आई? हम दिमाग ना लगाए पावत है। अबहीं लगाए तो यार। तो अबहीं लगाए तो ना, जब इतना देर से ना चलत है तो। वह नहीं यार, जब हम बुलेटिया स्टार्ट करत रहे, वो परेशान रहे। जानता, जेकर बुलेटिया रहा, परेशान रहे, आप हीरो होंडा जानते जितने पान होता है, वो उतने पे रही। खूब परेशान भए, जौने बुलेटिया रहा, उहो खूब किक उक मारता है, कहता यार, काहे होत ना है ना। चाबी पे ध्यान के कहता, "चाबिया कहाँ ना, वो तिरछा हो ढेर।" चलिए का, भला फिर हमारे अगुवाई करे, बताया। हे, यस, एक ही लाओ। हाँ, सही होइ गया है। ओकरे बाद कह दे, ये कहता है, तू कह दे, जब सही होइ जाए, हाँ, 12 लाख। कह रे, तू कहबे। कॉमेडी होई। हाँ। हैं? कई रुपये भाई, एका सब पूछ लेता हो। हाँ। नहीं, तू हुआं से कहो। चला ले। लेकिन इसीलिए ये ना हो पाएगी। हाँ। असल में या तो हम भागी। या तो तू भाग लिया, जैसे हम बेड़ा बेड़ा टाइम पट गई। हम का करब, हम उठ के भाग ले। ये भाग ले, इनका खदेरत जाता हो मुर्गा। नहीं, बहुत सही बने। जब देखब तो कहते झगड़ा करत हम लाठी लावे जा आपको। रमेश कैदी से तो हम यही जान लिया। वो तो बदमाशू आया, ये माठा मांगे। कहो। ये गए तो लाठी लेके कहते, "पकड़ लाठी, पकड़ ना, मार दे।" ये दे मार के भागे, हम वो रोक एक्टिंग कर लिए, हमारे लगे आवे, हमका मारे भी ना, कहाँ का? बस आए, हमारे लगे पहुँचे। पहले बच्चा लगा ना, तोड़ के धनो का हम। मार अच्छा तो का आवत राखन कहिए हाँ। उनका। ठीक है, सही रे, सही रे। तू मार के भाग लेगा, हमने रो ले। इन्हें चलो मांग मांग के अपने भौजी ने कहा, "बुलवा दे, पंचर हो गई है।" ये रो वाली एक्टिंग कर ली। हम मार के भागब? अच्छा। ये मार के भागिए, तू आवत रहबे, इनका हाँ, मार, एक लेकिन काम इनका कर ले। रोवत देखबे, तो इनके ओर आवे जा। एक काम कर ले, तू मार भाग ले, फिर खूब तगड़े। मार भाग ले कोई, हैं? मार भाग ले, हमारे इनका झगड़ा होता है। इन्हों फिर बाद में मार भाग ले। हम दुनिया आगे पीछे आई ही हैं। हैं? चले, यहीं अबे सोच ले, हाँ, नहीं फिर वहीं। अरे यार, तू मार भाग ले, तू अपन। एक का, कैसे मारबे करब हम? जैसे हमारे कॉलर, पहले कॉलर पकड़ बैठे। का बा, तू होश में, तू होश में हो गया यार। बता देते ही अब तू। तू ये माठे में आ गए, हमारे भौजी से बतलाता है। पता, मठो के पूछत रहे तो हम। तो हम तो बताए माठा ना हमारे घरे में। हाँ। अरे तो का पता हम माल हम धरे होंगे, तू हमसे छिपावत हो तो का पता है। झगड़ा लड़ाई मतलब है। हाँ, यही बहसबाजी होए लगे हैं, जैसे पकड़े रहे हैं तो तुरंत मार के भाग ले ऐसे ना। ना एक काम कर, तू मार भागे, चुटकी काट भागे। ढेर आदमी है ना, जितने ना चुटकी काट भागत हैं। आई। आई। तो तू सब झगड़ा करे लग।